झलुआ बंद करो बनवारी, हम घरे मारी जइबे ना, हम घरे मारी जइबे ना हो, हम घरे मारी जइबे ना। कि झलुआ बंद करो बनवारी, हम घरे मारी जइबे ना। कि हरे रामा बरसे ला रिमझिम पनिया, झूलेली राधा रानी रे हरी। कि हरे रामा कृष्ण बने मनहारी, पहिन लिहे साड़ी रे हरी। राधा झूले कृष्ण झुलावे, सखिया टिकुली कढ़ावे ना। कि झलुआ बंद करो बनवारी, हम घरे मारी जइबे ना, हम घरे मारी जइबे ना। कि झलुआ बंद करो बनवारी, हम घरे मारी जइबे ना। भैया बाबू लोग, अगर जाने भगवान का ते काहे विश्वास नाई बा। नया नया हमार शादी भे रहा, हमार मनसेधू राम जाने झलुआ घरे कढ़ाइन, हाँ, बनाइन, और हम्मे झुलावत रहनी। एक एक का गाना गावे दादा, हमहू गवावे, खूब मौज मस्ती हुए। अब तो ज्यादा ऐसन बदा होइ गया है ना कि हमार तो कब्बो सावन में है झिनकुक बप्पा के साथे रहे के बदे नाई होत, ना जनी केकर जादू टोना लाग है। ऐसे अपन नैहर में दादा रहन, जैसे घना घोर बादर हुए, तैसे झलुआ लगे पहुँच जाई, खूब आनंद लेवे। उ ठंडी ठंडी हवा, सखी सहेली रे एक दूसरे में आपस में बात करत हन, बड़ा मजा आवत रहा दादा। उ मजा अब नाई मिलत है। अब तो जाइत है कि तो हम रहब, वह नाई रहिहैं, वह आ रहिहैं तो हम नाई रहब, मने कब्बो भेंट मुलाकात नाई है पावत कायदे से। अकेले जाइत है, अकेले चली आइत है, कब्बो सखी सहेलिन से भेंटिए नाई हो पाए दादा। पहिले के जमाना में बियाह होइ गया रहा कि फोन फान चलते नाई रहा, खाली चिट्ठी लिख जात रहा। अब तो चिट्ठियो नाई, फोन नंबरो नाई बा कि अपने सखी सहेलिन के बोला कब्बो भेंट मुलाकात होइ जाए, नाई बेटवा के बियाह में बोलाए लिया। कुछ अते पते नाई चलत, का करी। हाँ, शादी के बाद कुल रिश्ता खतम होइ गए, का जनी कैसे दादा। नाई तो लागत नाई रहा, हमरे भौजी औजी कहिहैं लागत है तोहरे सब इकट्ठे जाबू, अलग अलग नाई जाबू, जौन मेर के नाता रिश्ता है। अब तक गऊ जाने जवन मेर हमार जी होइ गए बाटे है, या जब से एकरे किहाँ आइन तब से हमें जरते बीतत है, कब्बो सुख से जिंदगी नाई जिए के मिला दादा। हाँ, दुई ठी देवरान भतार काटी हैं ना, उन्हन ते और उन्हन के जवानी घेरे बाटे हैं। मने जवान हैं, थोड़ा ताफड़ ही नाई कि काम धंधा कुल खेते बारी खाले ऊँचे जाई चली आई। हाँ, आ दादा हमहीं भेजिहैं, जा पलकिया काटि आ, जा धनिया पतिया तूरि आ, जा कोहड़वा तूरि आ, जा लौकिया तूरि आ, जा भिंडिया तूरि आवे। लागत कुल बड़की जिज्जी ठिकवा लइके बैठी हैं दादा, हैं? बड़की जिज्जी कुल खाती, आग लागे दादा। खेत बारी घर दुआर। हाँ, हमार तो जिंदगी नरक होइ गए बाटे। हमार महतरिया, हमार बपवा खेत घर देख के बियाह कर रहन दादा, बुढ़िए बुढ़वे मार डारत है खुद के जौन मर्दा दहिजरा का पुतवा बाटे हैं। खेत में काम करा करा दादा हमार जिंदगी नाश करा दियत बाटे। इतना सुंदर, इतना ब्यूटीफुल रहन नैहरे में, लेकिन जब से एकरे किहाँ आइली तब से हमार कुल सुंदरता झार लिहने हैं, झार लिहन दादा। चर खाए लिहिन हम्मे यहने, कौनो चीज के सुख नाई मिला। अब बुढ़िया के हमरे साग सगल लिखाए के बहुत कोड़ला चाहती, हमार नंदिया जौन भतरा काटी बाटे, उ तो सोचेली रोज ये घास भूसा बने है। आज पकौड़ी खाए मन का तो पालक का है, इतना गर्मी टेम्परेचर बाटे, एका नाई देखत हैं दादा। हाँ, खाली हाय पेटही, हाय पेटही, का बन जाए, का खा ली, का बन जाए, का खा ली, है। इन्हन के पेट में आग नाई लागत है दादा, कि आग लाग के बर के जब बुताए जा। हाँ, जीव आज 2-3 दिन से जो पलकिया काट ला, जो पलकिया काट ला। अरे बुढ़ंचा, तू ही लायकदार होतू, तोहार बिटिवे लायकदार होती, तो बा नाई कि 2-4 बीघा लामे, हैं? बोआ बाटे घरे किनारवा, बोआ बाटे साग सब्जी, तबो नाई कि ला तू हमही तूर लाई। कुल बड़की जिज्जी के नाम लिखा है दादा, कुल बड़की जिज्जी के नाम लिखा है। राम जाने एक दिन गुस्सा लागी, ट्रैक्टर बोलाए पूरा देब जताए। हाँ, फिर लीहे मजा, खइहे जितना खाए खोए, जी जल गया। हमही फुरमावे ना तो गुस्सा ना आवे, मने वैसे चल नाई पाई, जितना देहिया फूल ग बाटे हैं। काहे कैसे फूल गे दादा, नाई तो कुल मिलत है, कहते मोटात है बड़की जिज्जी, मोटात है, अरे खात है चौर चारे, अरे जस खाई थे ना, बस भगवान जानत है। काहे कवन कौन चीज होइ गया दादा, दहिया फूल जात है, जंगरा है ये नाई है, कौन कौन बीमारी होइ रही है मोर बप्पा। का रे हे लोला लाल का नानी, अबहिन तो कटते है दादा, ते कब से आए हैं? ये नजारा तो नाई लड़ावे लाग रहे रे हैं। माने हम तो जाने कि अब पकौड़ी आवत है, पकौड़ी आवत है, पालक के पकौड़ी आवत है। हियाँ देखत है दादा, अबहिन ये इतना पालक काटे, का करत रहे रे, का करत रहे हैं? हे बुढ़ंचा भतार काटा, जैसे तू खेते बारी जात रहू ना, तो दीदा छौकत रहू, नजारा लड़ावत रहू ना, वैसे हमहू के ना सोचा, ठीक है? हाँ, कहती बूढ़ा अपने जवनिया कंट्रोल कैला, ठीक है? हाँ, अबहिन ना सास के आदर करत है ना, और जैसे हमार दिमाग सटक गया ना, फिर सास ना भास, धई के लतियाए दे, दुरुस्त हो जाए, बता देते बूढ़ा। हाँ, जब तक भर ठीक है, तब तक भर ठीक है। हाँ, जा। खाली, खाली न काटे क है, न धोवे क है, खाली पिए लग मिल जाए तो राम जाने तोहरे सबके दादा पेट नाई आधा होई। हे मोरी मैया हो, तनिका भर पूछब ऐसन में तू जबनिया लड़ावते, ऐसन में टूटा सरापत है वहाँ। अरे वही खतवा दुअरवा कुल हमार हुए, हम भवा भरती लगावत है, ठीक है? तो उन्हें तोहरे ई हाल होत बाटे, दुर्गत खाना बनावत खियावा दादा, हाँ? इतना तू मन बड़ निकल गए हो, ज्यादा मन बड़ाई हमसे देखाऊ ना, हाँ? नाई ठीक नाई पड़ी। कहते है बूढ़ा चुपचाप मार के निकल जाए, जाने भगवान हमार खुनवा एकदम जरत है, ठीक है? और हंसिया हमारे हाथ में बा, कहूँ दिमाग सटक गए तो हादसा हो जाए, तब ना कहूँ कि हमार पतोहिया हमार मर्डर कर दीस है। गाँव में चिल्लाओ ना बूढ़ा, चुपचाप मार के ना चली जाओ।